अरे आओ भैया आओ, आपके गली और मोहल्ले में नया होटल खुल गवा है, खाओ अपना और बिल देहैं नाती पोता। अरे आओ भैया आओ, पेट भर के खाओ, जितना मर्जी कहे उतना खाओ, पैसा तो तोहर नाती पोता देइहैं। अरे आ जाओ भैया, आ जाओ। अरे भैया, ई कवन नवा होटल खुल गवा हो? अरे एता कहत बाटे नाश्ता चाहे जितना करो, पैसा तोहर नाती पोता देइहैं। चली तनिक देखी त। अरे आओ भैया आओ, अरे जल्दी आओ। अरे का हो भैया, अरे ई होटलिया नवा खुला है का? अरे हाँ भैया हाँ, अरे राजू अबे दुइये दिन त भा खुले। अरे ई होटल का खासियत का है भाई? अरे देखा भैया, ई होटल का खासियत ई है कि तोहें जितना भरपेट नाश्ता करे के तू कइ लियो, तोहें पैसा दे के जरूरत नाही है, पैसा तोहर नाती पोता देइहैं। आप खाइए और बिल आपके नाती पोता देंगे। अरे हाँ भैया हाँ, बिल्कुल सही सुनत हो। बड़ा मूर्ख आदमी है यार, नाश्ता करो अपना और बिल देइहैं नाती पोता। अरे हमसे का, हमें तो खाली खाए से मतलब है। चला भैया, तब यही मौका है, दबाए के नाश्ता कइ लेत बाटी। अबे तो हमार बियाहवो नाय भवा बाटे, नाती पोता होइहैं तब तक पता नाय हम कहाँ रहब कहाँ न रहब। अरे भैया, हमके ई बतावा कि का का रखे बाटा अपने ठेलवा पर? अरे भैया, लड्डू है, छोला है, समोसा है, पूरी कहबा तुरंते हम छान के निकाल देब। जौन मर्जी कहे तौन खाओ, पूरा के पूरा व्यवस्था है। एक काम करा भैया, हमका समोसा खवाओ। समोसा? अरे ल्यो भैया, तुरंते देत हैं। अरे दियो भैया दियो, पेट में बहुत तेज चूहा कूदत है। अरे हाँ हाँ, जरूर जरूर। अरे भैया, हम समोसा खाए जात हैं, लड्डुइयो दू तीन ठे दे दियो हमका। अरे हाँ हाँ, जरूर भैया। अरे समोसवा खात रहो, लड्डुइया हम देत हैं। आहा, खुशबू तो बहुत बेजोड़ आवत है भैया समोसा में से। अरे भैया, एमन ऐसन वैसन तेल नाही डाला गवा है। अरे बहुत महंगा तेल डाले हैं। ये जान लियो कि पूरे मार्केट में ऐसे कोई तेल से नाही निकालत होए समोसा। आहा, स्वादो एकर बहुत बढ़िया है भैया। आज तो दबाई के खाए लेब, सारे का ठेले खतम कर देब पूरा का पूरा। अरे ए भैया, अरे समोसवा तो खतम होइ गया राजू। अरे लड्डुइया दे दियो हमका। अरे हाँ हाँ भैया, देत हैं, बस 2 मिनट। ल्यो भैया। अरे भैया, लड्डू तो बहुत मीठा है भैया। अरे उबाला बुनिया के बनाए बाटा का? अरे हाँ हाँ भैया, अरे पहले घी से हम बुनिया पूरा के पूरा उबाले रहन। अरे जान लियो कि हमरे के नैया मिठाई पूरे मार्केट में केउ ना बनाई। आह, मजा आइगा। ए भैया, लड्डुइया एक प्लेट और खिया दियो तो। अरे हाँ हाँ, जरूर जरूर। अरे मजा आइगा भैया। अरे पानी वानी मिल जाए का एक आध बाटल? अरे हाँ हाँ भैया, जरूर जरूर मिल जाए। लियो। अरे भैया, मजा आइगा, मजा। मजा बहुत आइगा भैया, यह जाना एक नंबर के चीज रहा। एस त पैसा दे के रहा ना, जान ला कि और मजा आवा। अरे हाँ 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 भैया, सही कहत हो। तब ठीक है भैया, अब हम चलत हैं, फिर कबहूँ और आउब। जितना हमार हिसाब है सब नोट कर लियो, हमार नाती पोता जब होइहैं तब दे देइहैं तोहें। तोहार होइ गवा भैया पूरा के पूरा 120 रुपया। अरे ठीक है भैया, अरे राजू अब चाहे जितना भवा होए, अब हमार नाती देइहैं उन्हीं लोग के बताए दिहे। चली भैया, आज तो मजा आइ गया। अरे ए भैया, ए, अरे सुनो, सुनो पहले। अरे हाँ भैया, अरे का भय? अरे कहाँ जात हो भैया? अरे हम घरे जात रहन हो, और कहाँ जात हन? अरे जैसे तोहार पैसवा तो तोहार नाती पोता देइहैं ना, लेकिन जौन तोहार दादा खाए रहन, ओकर पैसवा के देई? दादा? अरे हाँ भैया हाँ, अरे मान लियो जौन तू खाए बाटा नाश्ता तोहार नाती पोता देइहैं, और जौन तोहार दादा खाए रहन, ऊ तो पैसवा तुहीं के दे के पड़े। अरे हमार दादा कब खाए रहे हो? अरे पहले देखा हिसाब पाती तो। रुका, हम अभीने देख के बतावत हैं। ढोलपुर में तोहार गाँव लगावत है, ढोलपुर, ढोलपुर। तोहरे दादा के नाम बनसुग्गी रहा का? हाँ। बनसुग्गी खाए रहन 572 का सामान। हैं? 572 का? अरे हाँ भैया हाँ, 572 का खाए रहन। दियो 572 रुपया। अरे भइया, हमरे दादा त राजू चाही के अलावा कुछ खातो पियत नाहीं रहन, और तोहरे होटल में कहाँ से आके खाए लेइहें हो? एस त खुदे उनकरे बवासीर भवा रहा, तीखा फीका कुछ खाबे न करें, त तोहरे दुकान पे कैसे आके छोला समोसा टिकिया खाए लेइहें? अरे देखो भइया, हम ओका कुछ जानित नाहीं, हमके ज्यादा उल्लू मत बनाओ। तोहार दादा आके खाए रहन, हमसे कहा कि हमार पैसा हमार पोता देई। हम कहे चला ठीक बाटे, अब उनकर पैसा तू देबो और तोहार पैसा तोहार पोता देइहें। देखो भाई, एमन कोनो बहसबाजी ना करो हमसे। माने यार, तू हमका उल्लू बनावत हो का? दादा हमरे तो 14-15 साल पहिले खतम होइ गएन और तू होटल खोलत बाटा 5 दिन पहिले, हैं? तब हमार दादा कहाँ से खा लिहन तोहरे होटले पर? माने तू चिल्ला चिल्ला के कहत हो कि आके फ्री में नाश्ता कर लियो, पैसा तोहार नाती पोता देइहें, हैं? चूतिया बनावत हो का सबका? अरे पहिले राजू सुनबा तू हमार बतिया, पकड़ पकड़ अपने बोलत हो। अरे हम होटल ये 5 दिन पहिले खोले हैं, एकरे पहिले हम रामूपुर चौराहे पे खोले रहन, सबसे पहिले होटल हम उहीं खोले रहन। तोहार जौन दादा बाटेन उहीं हमसे खाए रहन, ये तो हम भले 4-5 दिन पहिले खोले हैं। पैसा वैसा न मिले, हम बता देते हैं भइया, चिल्ला चिल्ला पब्लिक के बेवकूफ न बनाओ। एक दइया कहबो कि आवा नाश्ता में फ्री में कइ लियो, नाती पोता तोहार पैसा देइहें और आदमी खाए लेइहें तो उल्टा सीधा बात करबो। ई चलाकी तोहार हमसे चली ना, हम बता देते हैं। अरे पैसा कैसे न देबा तू आज? आज हम तुहू के देखब। नाश्ता हींचत दइया पैसा न हींचा है, ऐसे लागत रहा कि थ्रेसर में गेहूं दवात है और पैसा दे के बारी आए तो कहत हो कि हम पैसा नाहीं देब। अरे भइया, माने इतना चिल्ला चिल्ला के कहत हो कि भरपेट नाश्ता फ्री में, भरपेट नाश्ता फ्री में। अब आदमी खाए लिहन तो मरबा राजू तू। न देबा पैसा तू, न देबा पैसा तू, बताई तुहैं। पैसा इज्जत से निकलबे कि हम बताई तोके? हम देत हैं, लेकिन हम 500 देब। लाओ, दे जल्दी। चल, चल, जा निकल अब। देख लेब, तुहूँ के हम देख लेब। खाली बौरहा बनावत हो सबका और कुछ नाहीं। खात दइया पे भकाभक, भकाभक खींच लियो और पैसा निकलत नाहीं है। चलो भइया, 500 का कमाई होइ गवा है। 50 रुपया का नाश्ता किहे, 500 को ओकर हम चूना लगा दिहन। तो भाई लोग, बस आज का वीडियो यहीं तक। वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर देना। ऐसी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर लेना। मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।